आओ भइया, आओ बहिनी, स्वेटर लइ लेव, स्वेटर लइ लेव, बहिन ले बहनोई खरती, जीजा ले साली खरती, स्वेटर लइ लेव, स्वेटर। अच्छा, अब देर ना करो मोटका, चलो तू तैयार होइ जाओ, चलो बजारे चले के, तो चलो जल्दी जाओ, तैयार होइ जाओ। हाँ, हाँ, अरे चिंकिया के बप्पा, अब हम जाइत है, तैयार होइ जाइत है जल्दी से। और सुनो मोटकी, जौन तू वही कपटवा में रुपया चोरवाए धरे हो, ओका निकाल लायू, थोड़ा हमरे लगे कम है, तू आपन मिलाए दियो कुछ हमहन। नास काटू भगवती गाड़ू नहीं के, तू हमरे कपटवा में देखे हो कि हम चोरवाए रुपया धरे हैं? ना विश्वास हो तो जाए के झारा ले लियो। अरे रिसियाओ ना हमार रसमलाई, अरे हम तो मजाक करत रहन तोहरे साथे, समझते हो ना आए तू। जाओ तैयार हो। बम्बई के भेलपूरी तोहके खियइबे, रबड़ी बनारस वाली गोरिया चिखइबे। आवा धला मोरे हाथ, चला चला मोरे साथ, मजा लूटल हो, लूटल हो। का रे नास काटा, एकदम अपने बड़के दादा निहाइत हयो, यह गाँव भर में घुमंडा मारो और घुमंडा मार मार गाओ। अच्छा, अब बस करो मोटका तू, हम्मे ताना न मारो, कहित बाय जाओ तैयार हुओ, चले कोई बजारे तो। ओहो, ये सब बजारे जात है। चल रे कलुआ, लपक ले इनहीं सबका। आज तो तोहार खर्चा पानी, चाय नाश्ता यनहीं सब करइहैं, बस खाली तू इनके पीछे चला चलो। हे बड़के पापा, हमहू चलब बजारे, हमहू चलब। जब तोहरे माई गए रही स्वेटर लावे, तब तू नाई गयो रहा, का हमरे साथे चलबो? लड़िका का अब तू डांटो ना, चल रे छगनवा, चल तू चल, तू चल साथे में हमरे। उखर परे जाओ दोनों जने, हमार काहे मूड़ पिरात है? चलक है तुहे दुई जन का, रुपया पैसा फूकक है तुहका, हमें का करेक है? चलो हो झिनका, और मजा लूटेक होए तो चलो तुहू बजारे। हाँ हाँ, चलो चला जाए। अरे राम रे राम, अरे बप्पा रे बप्पा, कतना सुन्नर सुन्नर स्वेटर, कतना सुन्नर सुन्नर स्वेटर। हे चिंकिया के बप्पा, हमरे तो समझे में ना आवत देख के कि कवन लेई, कवन ना लेई, हमें तो कुल नीक लागत है। हाँ, तोहरे दादा कमाए के हमें रुपया दिहे हैं ना, जौन पूरा बजरिया तुहे खरीद दी। चुपाई मार के एक ठो कौनो खरीद लियो, ज्यादा मुँह न चिदोरो। ज्यादा बनाओ ना तू, नहीं तो यहीं चढ़ के हुमके लागब तुहका। जाओ भला भनही के, तोहरे दूनो जने बजरियो में लड़े लागत हो। ई तो अबहीं शुरुआत है बड़की अम्मा, आगवा चलो तब देखो कितना सुंदर सुंदर है। हाँ रे कलुआ, चल हमरे सब आगे चल के देखा जाए। देखियो चमेली, ये दूनो जने यहूँ झगड़ा कइ लिहिन। चलो पीछा पीछा देखो कितना मजा मिलत है। हाँ हो दीदी, चलो चला जाए। स्वेटर लइ लेव, स्वेटर लइ लेव, स्वेटर लइ लेव, एक नंबर के चपकुआ स्वेटर है, स्वेटर लइ लेव, स्वेटर, ठंडी के रामबाण इलाज, स्वेटर लइ लेव। आओ भइया, आओ बहिनी, स्वेटर लइ लेव, स्वेटर लइ लेव, बहिन ले बहनोई खरती, जीजा ले साली खरती, स्वेटर लइ लेव, स्वेटर। काहे भइया, मर्द मेहरारू खातिर और मेहरारू मर्दे खातिर नाहीं लइ सकतीन स्वेटर? अरे नाहीं माता जी, सब सबका खरती लियत है, लेकिन यह साइज ज्यादा जीजा साली खरती और बहन बहनोई खरती, यही दुई जने आपस में बहुत ज्यादा खरीदारी करत हैं। काव कहो भगवती गाड़ू नास काटू, तू चट्टे पट्टमा चला जाओ, उत्तर दक्षिण होई जाओ, तुहे हम माता जी देखाई परी थे। अरे नाहीं नाहीं माता जी, गलती होई गई, माफ कइ देउ, माफ कइ देउ। कहो भैकड़ा, तू कैसे जानो कि ये माता जी हुए? काहे भैवा, काहे मजा लियत हो गरीब मनई के? माफ कइ देउ बहिन जी, बताओ तुहे काव चाही, जौन चाही तुहे देखाई हम। भगवती गाड़ू, तोहरे यहाँ से हम कुछो ना लेबै। अरे रिसियाओ न बहन जी, तुहूँ जौन मेरी हो, पूरे बजरिया भर में चली जाबू, हमसे सस्ता केउ स्वेटर नाई बेची। और तू रिसियाती हो तो 100 रुपया हम्मे कमाई दिहो सबसे। लइ ले रे मोटकी, लइ ले, 100 रुपया और फायदा होइ जाई आपन। तो चुप रहो नास गाड़ू, जहाँ हमार मन कहे हम वहीं लेब। अरे भइया, जौन उ दिल वाला स्वेटरवा नाई चला है नवा नवा मॉडल का, कुल बिटिया पहिरे घूमत हिन, वह हमका तनी भर देखावते हो। इहे मॉडल के बात करती हो का बहन जी? अरे हाँ हमार भइया, यही मॉडल के बात करत रहे। तू तो जुरते समझ गयो, बड़ा समझदार है। तो ई कतने परे भइया? रहै देतिउ बहन जी, तोहरे अस मेहरारू जो स्वेटर के दाम पूछे लागिन तो होय भय। अब एकर दाम न पूछो, लेकिन जब पूछत ही हो तो तोहरे लिए सबसे सस्ता रेट 2000 रुपया है एकर दाम। 2000 रुपया है? अरे दादा रे दादा, हमार तो चुरकिया खड़ी होइ गई 2000 रुपया के नाव सुन के। अरे बड़के पापा, 2000 रुपया जो गाड़ी में पेट्रोल भरा लियो तो 15 दिन घूमो, 15 दिन तू। मुँहा बंद कइ लियो, न तो मुँह में तोरे माछी चला जाए। और 2000 कोनो ज्यादा नाई बोले है। अरे भइया, दूसर कौनो देखौते हो तनी बढ़िया नीक मॉडल मा, ई मोटकी प हमरे नाई जमी। नाहीं चिंकिया के पप्पा, हम यह लियब, यह लियब, यह लियब। अरे भइया, जब बहन जी का पसंद है तो 2000 रुपया खरती मुँह ना चोरवाओ, लइ लियो, लइ लियो। हाँ भगवती गाड़ू, तू तो कहबे करबो, तुहें अपने थैलिया में से रुपयवा दिए क है ना। चलो चिंकिया के पप्पा, रुपया दियो, सामान लियो और चलो अपने अपने राहे हुआ जाए। हे भइया बहिनी लोग, ई वीडियो का पूरा देखे के लिए आप सबके दिल की गहराई से आकाश भर धन्यवाद। अरे रुको, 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 सब्सक्राइब कइ देते हो तब जाते हो दूसर वीडियो देखे।